हेलो, अंकुश भाई, कहाँ बाट्या? हाँ भैया, का भा, बतावा? बहुत जरूरी बा यार भैया, 500 रुपये देता यार। अबे भैया, हम घरे ना आए भाई, घरे आओ तो हम दे दे 500। बतावा, तू जहाँ बाटा वहीं हम आई, चला आई। हाँ भैया, यहीं नेहरू मारीपुर वाले खड़ंजवा पार्टी है। ठीक बा, अच्छा, हम वहीं आवत है। का भैया? बड़ा जल्दी आइए भैया। का करी यार, बहुत जरूरी रहा यार। ला, थैली में ना देता ये। हाँ, ठीक बा। बड़ा चोरी देता है यार। अरे, आरी बगल के देख लेना। अच्छा, ठीक बा। ठीक बा, चला। चला, चलता ही तब, ठीक बा। ठीक बा। अंकुश, यहाँ आओ तो। का बा भैया? एका सारे के अन्ना से तू पैसे दे है कि जेकर ले लेत है ना, आज तक देत ना, ना कटावती, तो उधर फोन करबो, फोन उठाए। ना भाई, वो हमार दे बचपन के दोस्त आए हमार। तू देबे न करे, हमारा ले लीन सरवा देत ना आए। 1000 रुपया हमसे लेन बा, 4-5 साल होई। अच्छा। देव ना पैसा, तू भूल जाओ उसे। ठीक है। फंस गया यार। अब समझ ले, फंसन गया तू। समझ गया। ला के सार अटकाए दे इसका। पहली बार मांगे रहा, 2 दिन रहे। चला देखा जाए जवन होए। 2 महीने होइ गए, देखी पैसवा देते कि नहीं। फोनो लगाई। ये सारी बारी करे की। उठाइए ना। ए यार, ये है। उठाइए ना। इनका ससुर 500 पल्ली भरे कचर कई दीन है। 10 सारे के काम न करे। ये काम करी तो देखा जाए। ये सरऊ 500 रुपये दीन, यही फोन काट देते हैं दौड़ दौड़। ऊ सही कहत रहा, लागत पैसे हमार डूब गए। तो फिर से एक दाईं लगाई। का राजू कचर कीने है यार, 500 रुपल्ली बदे यार। हाँ? का लग भाग जाते है क्या? अरे यार भाई, 2 महीना में पैसा लेके तू तो चल के चला आ रहा, तुरंत पैसे दे के होता है, भागा था। जे कहि ले कभौं दे तोहार लग भाग जात है। 500 रुपया नहीं काटे खातिर की ना। चला ठीक बा, जब होए तब दे दे तोहार, ठीक बा? वो रखा फोन।